अरे मोरे माई हो, बहुत जोर मुड़वा पिरात बा। का जानी कहाँ चला गए, दवाइया नाई दई के गए। दुलहिनिया, ए दुलहिनिया, अरे बहिनी दवाइया दई दिया, तिनची खाई ली, बहुत जोर पिरात बा मुड़वा। अरे माई हो, ए दुलहिन, दुलहिन हो, अरे कहाँ चली गई बहिनी? लाइके दे दिया तू दवाइया, तिनची खाई लीत। अरे मोरी माई रे, लागत बा जैसे खखिया ज्यादा लई ले। अरे मोरी माई हो, कवन दवाइया दई के तब्बे जाया? दवाइया खाए ले होइत त तिनची आराम होई गा होत, ई खोखिया ना आवत। लेकिन वनहु का जानी कहाँ हबहबान रहे, सबेरहिन चला गए, दवाइया नाई दिहिन हमका। एक जनी का जानी का करती आए, घुसरी आए घरइन में, कब से गोहरावत हई, सुनती नाई है। ए दुलहिन, दुलहिन हो, अरे बहिनी दे दिया तू दवाइया हमका, खा ली तिनची, खसिया का आराम होई जात। ये बूढ़ा त और हमरे जीव का नरक कई दे हैं। इनके मारा सोझे सीरियल देखत नाई मिलत। हाँ? का वा बूढ़ा, का वा मारे है जीव खाई ले है? मने तोहरे वाला रे चैन नाई ना। दुलहिनिया, दुलहिनिया, उखल परे दुलहिनिया। हरदम दुलहिनिया, दुलहिनिया चिल्ला करी है। अरे दुलहिन, काहे इतना गुस्साती है? वह हमार खसिया वाली दवाइया दे दिया तू, हम खाई ली थी बस, और ना कुछ करे ताई तुम्हें बुलावत है। का करत यह? ए खटिया बोला तो है कि कौनो नरिया ढकेलत यह? कम से कम अपन दवाइया तो ले लेती हूँ कि वह नहीं ले सकती हूँ? हाँ? दिन भर घर के टहलिन से ना छुट्टी मिलत है। तिनची मौका पावा कि बैठ के सीरियल उरियल देख लिया, तो ये बूढ़ा और आफत जुआती दिया थी। इनके मारा नाई बजी बा कि कहियो टाइम पर सीरियल देखत पाई जाई। जैसे हमार सीरियल शुरू हुआ था, तैसे इनका गोहरवा चालू हुआ था, दुलहिन, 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 हरदम 24 घंटा दुलहिन। बतावा, ये दवाई लेके नाई खाई सकती, एक लोटा पानी नाई लेके पी सकती, खाली मोटैया इनके दिया खा। इतनी मोट के हई हाथी अस, का जानी कौन इनके बीमारी पकड़े रहा थे रोज। रोज बीमारी रही है, कहियो खांसी हुए, कहूँ बुखार चढ़े। आ इतनी मोट टाट है, उठ के अपन दवाई पानी खाए पी लिया करा लेके। हरदम जरूरी बा हम इनका गोहरावा। अरे मोरी माई हो, अरे दुलहिन, उठे के हिम्मतिया कहत हुआ त का करे, तुहे कहबै करी थी, हम लइके खाए न ली दवाइया। दुलहिन दुलहिन कहत ताई तोहरे हिम्मत बा, चिल्लात ताई ताकत बा, आ उठ के दवाई लिया ताई ताकत नाई न। अरे दुलहिन, आए हऊ लपक के दवाइया दे दिया, खाई ली, तब वही लागे जवन मन कहे तवन जाए के करा। दवाइया ना, फवाइया दे दिया। हम जात हई सीरियल देखे, हमार सीरियल छूट जात बा, इनका चली दवाई दिए। अरे राम हो, देखा, ना दिहिस दवाइया, चली गए। अरे राम हो, हाय, अरे राम हो, अरे दैया हो। का भा झिनकू क माई, दवाइया खायू नाय का? अबहीं खसिया मिटी नाय। कहाँ खाएन दवाइया, के दिहिसी? तू तो चला गया सबेरही। दैके का होता दवाइया, पनिया तो नाय ठीक रहा। अरे हम गए रहन बड़े जरूरी कामे से सबेरही। आ घर में इतना मनई है, तुहे दवाइया ना दिए वाला केहू बाय? पतोहिया के बलाए लेहे होतू, कह दे होतू, दे दिए दवाई पानी, मांग नाय पाई हूँ। अरे, जब पतोहिया लायकदारी होत, तो काहे हम मरबै करीत? हाँ, कहन तो, दुलहिन ले आवा, दवाइया दे दिया हमका। मटकत के चली गई। कहीं हमार सीरियल छूटत बा, हम जात हई सीरियल देखे। तुहे दवाई पानी ना दियब। अच्छा, सीरियल ज्यादा जरूरी बा, कहा दवाइया ना जरूरी बा? आ जरूरी है ये बा सीरियल, तब इतना दिहिस दवाइया। अरे राम हो। खोखत खोखत हमार जीव निकरा जात बा। अरे राम हो। अरे दादा रे, अरे मरी ना जाए, छुट्टी मिल जाए सबका। हाँ, कहा थी बे? इतनी मोट के आयो भाई, हरदम बोले रही रहा, तू दवाइया लेके ना खाए पावत है। अब बतावा ले। अरे राम हो, उठ के बैठ ना पावत है सोझे। अब हम दवाइया लेके खाई अपना। आय। कई सीरियल छूट जात रहा, वही के मारा चली गई, हमका दवाइया ना दिही। बतावा ले, घर में मनई मरत बा, परेशान बा, ओकर ना उनका देखात बा, आ सीरियल देखे उनके बड़ी तेज बा। आवा यार सरऊ, ओनहू आवे तब उनका बताई हम। यस थोड़ा काम चले कि तब समझाए दिए अपनी मेहरी का। हाँ, रहे क होत ढंग से रहे। मनई घर में केहू दुख बीमार रहत है तो ओकर सेवा पाती करत है, दवाई दरमस टाइम टाइम पे खवावत है। आ यानी क्या सब ऐसे लागत जैसे कहूँ गैर मनई हुए। अच्छा बतावा झिनकू के माई, दवाइया कहाँ बा? हम ही ले आई, दे दी, खाई लिया। वही झरोखवा में धरे हई, देखा, ले आवा दे दिया, एक गिलास पानी ले आया, लावा दे दिया, खाई ली। अच्छा रुकी रह जाए, पनिया गरमाई ली तब दवाइया लेके आई। ठंडा पानी से दवाइया खाबू तो नुकसान करे, खांसी में तो और ज्यादा नुकसान करत है। बतावा ले, यसे दशा बा हमरे घर के, इनके सबके रहे कवन फायदा बा, जब ये सब दुखे बीमारे साथी न होइहैं तो। आई जरा जाए बहिनी, के कई सहारा करे और के कई सहारा ना करे, केहू सहारा बाय ना यह दुनिया में। सोचे रहन बेटवा के बियाह कई दियब, पतोह आई जाए, हमार जिंदगी सुख मा काटे। तवन होत देखा बहिनी, दुखे बीमारे नाई केहू पूछत बाय। कोहा झिनकू के माई, एक्को पत्तम तो दवाइया ही नाई ना, खतम होई के कुल दवाइया। दवाइया तो कलिया संझवा खतम होई गई रही, हम तो बतावा इनका भुलाई गयन है। का करी, दिमागवा ही नाई काम करत, ध्यान ही नाई रहत हमरे। अब बतावा ले, इतनी जोर तबीयत खराब बा तोहार और दवाइया खतम होई गए। अब हम इतना जल्दी काव करबे करी? काव बताई भैया, पैसा नाई ना हमरे लगे कि लपक के जाई स्टोरवा पर से दवाइया लाई दी। अरे राम हो, यह खोखिए मारे बा बन्ने एकदम जकड़ी लेहे बा। यह खोखिए सबसे ज्यादा आफत किहे बा हमरे जियरा के। अरे दादा, का भा? आराम नाई भा माई का? अरे कहाँ से आराम होए, दवाई रही वो खतम होई गए। अब ये खांसी जोर बांधे बाटे, दवाई हुआ तो पिया दी तब आराम होई जात। और पैसा नाई ना हमरे लगे कि जाई हम खरीद लाई। हुआ त पैसा तोहरे लगा भैया तो दे दिया था, जाई तो आन दी तोहरे माई के ताई दवाइया। हमार आधी से ज्यादा तनख्वाह माई के दवाइन में चली जात है हर महीना। यही से हम एकदम आगे बढ़े नाई पावत है। जैसे सोची थी कुछ पैसा कौड़ी बटुअर के कुछ काम धाम आगे बढ़ाई, तैसे तोहरे सबके बीमारी पकड़ लिया था। हम कही थी कि इतनी महंगी महंगी दवाई कवन जरूरत बा मंगावे का? खरखदवा वाली दवाई इतनी बढ़िया हुआ था, जाके खरखदवा वाली दवाई ले आवे और देर में भले फायदा करत, लेकिन जड़ से मर्ज खतम करत है। वह खरखदवा वाली दवाई ले आवा करा, तिनची सस्ता पड़े और फायदा करे। अम्मा बाबू, अब तोहरे सब कम से कम इतना तो समझा करा कि जितना हम कमाई उतना तोहरे सबके नाले लगाई दियब, तब आगे हमार कैसे गाड़ी चले? अरे भैया, का तोहार माई रोजे ना बीमारी होती, यस मियर कहा था। अब वैद्य दवाई के, आजकल वैद्य की दवाई खात बा? इतना जोर इनके कुकुर खसिया आवत बा। अब सिरप उरप पियाई के पहले इनका ठीक कराई कि चली हम वैद्य की दवाई के चक्कर में भिराई जाई, तबने खासत खासत दमा पकड़ लिए इनके। दे देते कुछ पैसा, कम से कम एक ठो खसिया वाला सिरप हवाई लाई दी इनकी ताई। देखा दादा, हमरे लगे पैसा वैसा बाय ना, हम देवे पाउब ना, चाहे सिरप मंगावा चाहे टॉनिक मंगावा। अच्छा, अब हमरे सबके दवाई पाती का तोहरे पैसा ही ना आई ना। अरे दादा, जब रहत रहा तब दियत नाई रहन है, नाई ना तो नाई ना, कहूँ झूठ बोलत है, रोजे थोड़ा पगार मिलत है। चला ठीक है बा भैया, ना मिलत तो नाहीं सही। बतावा ले, अब हमरे दोनों परानी परेशान है, तो न तोहरे लगे पैसा बा और न तोहरे मेहरी के लगे टेम बाटे। उनसे दवाई मांगी तोहार माई, तो कहीं कि हम दवाई पाती ना दियब, लइके पी लिया, हैं? खाए खाए मोटान है, हम जात है सीरियल देखे, तो देखे सीरियल। अरे झिनकू के बप्पा, वका काहे कहत हा? जब अपने सिक्का खोटा बा, तो उ तो दूसरे घर के हुए। कुछ न कहा झिनकू के बप्पा, कुछ न कहा, हमें मरई दिया ऐसे। ऐसे कैसे मरे दिया तू का बने रहते हम? हम दवाई हम तोहर कराउब, चाहे जैसे कराउब, हाँ, चाहे जवन करे पड़े, हम दवाई तोहर कराउब। इनके ना पैसा बात का दुनिया उजाड़ा ना है के बा, कहूँ न कहूँ से हम व्यवस्था करब। हाँ, हाँ, फूका कर्जा उधार लेके, कर्जा उधार लेके चला दवाई करावा, उहो हम ही भरी। जब हमरे लगे पैसा ना आई ना, तू से मांगत है, तू देते ना है, तो कर्जा उधार लेबे करबे। जा लिया, जवन मन कहे तवन करा, हम कुछ बोलबे न करब। अरे हमारी माई हो, ई दिन देखे पहले हम मरी काहे नाई गयन? अरे चुप रहा झिनकू के माई, ई सब ना बोला। तुहे कुछ होइ जाए तो हमार का होए? कम से कम इहो सोच लिया करा। अरे और का कही झिनकू के बप्पा, हम नाई जानत रहन हमार औलाद इतनी नालायक होइ जाए। अच्छा तू टेंशन ना लिया, हम अपने पुरनके कुर्ता में कुछ पैसा धरे रहन, जाई देखी हुए तो ले आई दवाइया वहीं से। जा देखा। डार्लिंग, ए डार्लिंग, अरे कहाँ हयू हमार जानू डार्लिंग? देखा तोहरी ताई का लइके आए है। अरे आइ गया, का लाए है हमरी ताई? जवन कहे रही हू, चटवा, चौमिनिया, गोलगप्पवा लाए है कुल। अच्छा ई बतावा, दुअरवे कहीं तब आवत हया, बूढ़ा बुढ़ऊ देखिन त नाय तुमका समोसा चाउमीनिया लइके आवत? अरे डार्लिंग, एकर चिंता काहे करत हया? देखा तो देखबे किहिन दादा, लेकिन मैं का जानत है कि हम झोरवा में का लिए है का नाय। उनका थोड़ो पता बा कि हम एमा चाट, चाउमीन और पिज्जा, बर्गर भरे है। चला भले बनाए जानिन दोनों जने। अच्छा लिया, लाई जा झोरवा और घर मा बैठ के आराम से खाए लिया, गरमे गरम बाटे, अबे सेराई जाए त नीक ना लागे। हाँ, हाँ, लावा, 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 यही तो हम इंतजारे करत रहे। अब हाँ ना लिया मालकिन, 2000 रुपया बाकी रही पगरिया महके, आज मिली ही, लिया एका धई दिया पेटीएम ले जाए के। अब हाँ, माई से ना बतायु, ना दादा से बतायु कि पैसा देहे है, नाहीं मांग के ले जइहें, कुल दवाई पाती में खर्चा कइ देइहें। अरे हे लावा, हमका दिया, हमरे हाथ से भला केउ पाए? कुल पैसा बूढ़ा सुइया दवाई में लगाए दिया तो और खर्चा कैसे चले? उहइ तो मालकिन, माई के दवाई से तो हमार दिमाग खराब होइ गवा। का जानी केतना बीमारी इनके धइ लिहे बाटे, रोज बीमार रहिहें, रोज रोज दवाई के पैसा दिया, रोज। हम तो एकदम कचाई गए पैसा दियत दियत। कवन जरूरी बा इतना सुई दवाई करावे का? कहूँ में जवान ना होइ जइहें सुई दवाई खाए के, हैं? नहीं तो अब हम तो कहत है सुई दवाई बंदे कइ दिया जा। जइ दिन जिए क होए जीबे करिहें, ओकरे बाद कहूँ केहू अमर होई के ना आए बा, एक दिन तो सबका मरइन का बा। अब का करिहें जी के बूढ़ा, अब कौन काम बा वनके? हरदम खटिए परी रहत हिन, उहे संझा सबेरे चार चार थरिया खाए खाए अनाज चुकावती हैं जब ले हैं। काम तो एक्को करती नाहीं कि चर्बी तीन चौ घटे, हरदम खाए लेइहें, खाए के हरदम खटिए परी जइहें, तो चर्बी बाढ़े ना। जब चर्बी अइहे तो बीमारी धरबे करे दुनिया भर के। सही कहत हया मालकिन, यही मारे आज हम पैसा नाहीं दिहन दादा का दवाई लावे के। मांगत तो रहे, जैसे पहुंचे तैसे पैसा मांगिन, कहिन दे दिया दवाई ले आई, लेकिन हम साफे मिनहा कह दिहन, हम कहन दादा हमरे लगे पैसा हइये नहीं। बहुत सही किहा, बहुत सही किहा, एकदम दिहा ना पैसा। बूढ़ा के दवाई हुए चाहे उखड़ पड़े, वैसे हमसे ना मतलब बा। औरो काम हमें देखे के बा कि खाली इनके सुइये दवाई कराई? अच्छा डार्लिंग, अब तू ढेर टेंशन ना लिया, अब बहुत बोला ना, देखत हया बोलत बोलत तोहार मुँह झुराइगा। जा, जा, समोसवा खाई लिया गरमे गरम, ले जा। हाँ, हाँ, ले जाई, खाई ली, नहीं सरा जाई, मजा ही ना आए। वाह रे बेटवा, वाह, वाह, बहुत नीक दिन देखाया हमरे सबका। बतावा बहिनी, मेहरारू के समोसा चाट खवावे ताई इनके ससुर के पैसा बा, और महतारी के दवाई लावे ताई पैसा ही नाहीं रहा। यस औलाद से ज्यादा अच्छा तो ई रहा भैया, हमरे औलादी न भई हुआ। चला ससुर चला, तुहूँ का जनबा कौने बाप के पाला परा रहन। जब तू डार डार चलत है ना, तो हमहू अब पात पात चल, हमहू तोहार बाप होई ना, तोहार नानी माई याद दिलाए दिहन ना, तो हमरो नाव बनवारी पांड़े ना आए। बतावा, हमरे मलकिन इतनी बीमार हैं, आ ये बेटवा होई के अपने महतारी के ताई ना आए, तीन चौ ध्यान दे पावत हैं। झिनकू के माई, ए झिनकू के माई, तनी उठ के बैठा ता। अरे का उठ के बैठी, दवाइया लाया? परेशान ना हुआ झिनकू के माई, अबे हम दवाई के व्यवस्था करत हई। उठ के बैठा, एक ठो बड़ी जरूरी बात बतावे के बा तुमका। जानती है झिनकू के माई, अबहीं यही तोहरे सामने झिनकुआ से पैसा मांगेन है, कहन भैया दे दे, तोरे माई के दवाइया आनि दी, लेकिन देखियो साफे मिनहा कह दिहिस, कहिस कि हमरे लगे पैसा ही नाहीं ना। अब पगारी बहुत दिन होइगा भाई। चला कौनो बात ही नाहीं ना, ना रही होए ओकरे लगे पैसा तो मिनहा कह दिहिस। दुनिया खर्चा तो बा घरा में, खाली जना तो नाहीं। यहाँ ई लावे बा, कहूँ ऊ लावे बाटे, खुटुर पुटुर में ढेर पैसा उठी जात है। अच्छा ई बतावा, तोहरी ताई दवाइया लावे क उनके पैसा नाहीं रहा, अपने मेहररुआ ताई समोसा, चाउमीन, पिज्जा, बर्गर कुल लइके आए हैं, ओकरे ताई पैसा रहा है? चाट, चाउमीन, गोलगप्पा। हाँ, पूरा एक झोरा भर के कुल लइके आए रहा अपने मेहरी ताई। कहत रहे सरऊ, ले जा जल्दी खा लिया, नाहीं सेराए जाए, नीक ना लागे। अरे तो का भा, जाए दिया, लड़का बच्चा हुए खाए दिया जौन खात हुए। अरे खात है, ओकरी ताई हमें ना कौनो टेंशन बा, लेकिन कम से कम दवाइया पैसा तो दे दे होते। आई ना रहा हुए ओकरे लगा तो कहाँ से दे दिए? यही कही कही तो तू और बढ़ाई दे है ओका, तब और ना कदर करत बा अपने सब के। अरे ओकरे लगे पैसा नाहीं रहा? पैसा रहा ओकरे लगे, 2000 रुपया अपने मेहरी के दिहिस, कहिस एका लइ जा पेटी में भर के धइ दिया। अरे तू अपनी आँखी देखा है कि झूठे कहत है? अरे झिनकू के माई, हम अपनी आँखी देख के आवत हई, चाट चाउमीन झोरा में भर के लाए रहा, ओका थमाइस एक हाथे में, एक हाथे में 2000 रुपया दिहिस। अरे मोरी माई, हमार बेटवा तो ऐसा नाहीं रहा पहिलवा, अब ई कैसे होई जात बा धीरे धीरे? जब से हमार पतोहिया आए गे बहिनी, तब से हमार बेटवा एकदम बदली जात बाय। अब बतावा ले, महतारी सुई दवाई पैसा ना उनके निकरत बाय। कहो भैया बहिनी, अब हमरे सब के कौनो कीमत नाई रहि गए, कौनो कामन का नाई रहि गए हमरे सब। ए झिनकू क माई, उनके सरऊ के नजर में भले नाई तोहार कौनो कीमत बा, लेकिन हमरे नजर में बहुत कीमत बा तोहार। तोहरे बिना तो हम जान लिया एकदम अधूरा है। हम तुहे थोड़ा कुछ हुए दिए, तू चिंता ना कर, हम तोहरे दवाई के व्यवस्था अब्बे करी थी तुरंत। कहाँ से करबा दवाई पानी व्यवस्था हमरे? कहाँ पैसा धरे है? अरे हमरे इतना जर जमीन बा, खेती बाड़ी बा, जगह जायदाद बा, कहूँ के जमीन उठाए के गिरहू सिरहू धई दिया भाई, मिल जाए लाख 2.5 लाख रुपया, फिर कराओ तोहार सुई दवाई। अरे रहाई दिया, ई कुल करे का, जो गिरहू धराई दिया बा त के छड़ाए। एक काम करा, हमार जौन कुल पुरनका गहनवा बा, वही ले जा कुल बेच डरावा, और जौन पैसा कौड़ी मिले, वही से हमार सुई दवाई करावा। अरे मालकिन, अब ई सब ना कहा, हमरे रहते अब चली हम तोहरे देही गहना बेच के तोहर दवाई कराई, ई हमसे ना होई। अरे हमार कहवा मनबा कि नाय? अब कहाँ जाबा तू तुरंत कमाई लेबा एतनी रुपया? हाँ, रोज देखा था, 100-200 का दवाई लागत जाते। तू जा बेच दिया हमार गहनवा। अब जब हमार देही है ना नीक रहे, तो हम गहनवा पहिर के का करबे? तू ही सोच लिया। अब रे आज झिनकू के माई का बताई, हमार मन नाय कहत बा तोहर गहना बेचे के। अरे ले जा बेच ला, बेच के हमार दवाइया करावा। जब ठीक हो जाए तो खरीद लिया धीरे धीरे एक एक ठौरे। अच्छा ठीक बा, कहाँ धरे है? बताई दे, जाई ले आई। वही पुरनकी पेटिया में धरे है, और पेटिया कोठवा में धरे है। अच्छा भी वही गंखवा में बा ना, ये रहा, पौबे ने करा। अच्छा ठीक बा, तू बैठा आराम करा, हम जाई लेके आई गहना। इहे या बहिनी, गिरे दिन पे औलादो नाय पूछतिन। ई काहे मनई की बिटिया पाल पोस के बड़ी कई दी, बेटा पाल पोस के बड़ा कई दी, गिरे दिन पे हमरे कामे आई है। त बहिनी कौनो कुछ कहा जाए नाय सकत। बिटिया बेटा कब के का, कैसे मुँह मोड़ लिए। तू केतना नीक करबू बहिनी, लेकिन जेका नाय करे के बा, उ ना करे, चाहे जेतना केहे रहबू ओकरे साथे। का बहिनी, हम अपने बेटवा गलत शिक्षा नाय देहे रहन, इकलौता बेटवा रहे, शौक से जियाएन खवाएन, शौक से पढ़ाएन लिखाएन, लेकिन आज बहिनी नौकरी वाला होइ गए, तो महतारी के भुलाए गए। ई दादा कोठवा पे काव करे चढ़ा रहे हैं? अब काव आई पोटलिया में लइके आए हैं उठाए के। देखा मालकिन, जेतना गहना रहा कुल उठाए लाए है हम, खाली वह तोहर मंगलसूत्र छोड़ देहे है। वही समय बा, फैसला कइ लिया, लइ जाई बेचे कि रहइ दी। हाँ, आखिर सोच समझ लिया। एमा सोचे समझे काव बा, लइ जा बेच लिया, सुई दवाई करावा हमार। ये बापा रे बापा, ई तो माई कुल गहनवा हुआ। दादा बेचइ जात हैं, अब का होई? मालकिन, हे मालकिन, अरे जल्दी आ रे, हे डार्लिंग या। का बा मार चिल्लात हा झूठ है? मारे यहाँ सोऊ भारू के है यहाँ हमार। दिन भर तोहरे माई जाती ना सोए पाइत, और जब तू आ जात है तोहरी जाती ना सोए पाइत। बतावा का बा? कहने बताउते मुँह बाए खड़ा है। अरे अब्बे हमार बतिया सुन लिया ना, तोहार नींद ऊंद सब उड़ी जाए। अरे कवन खबर लइके आए है, नींद उड़ जाए हमार। का बा बताउते काहे ना? अरे हो देखा थे, दादा कुल गहनवा बेच डावत है माई का। अरे हमारी माई हो, अब का होए? इतना महंग सोना चांदी बा, लगभग पचासन लाख का गहना बाटे बूढ़ा का। बेच जइहे तब तो हम बड़े घाटा में चली जा। अरे खड़ा का भया, रखते काहे ना? का रोकी, जब सुई दवाई के पैसा ना आए ना उनके सबके लगे, तब बेचिहैं ना। हमहू तो ना दिया दियो तू पैसावा, हम देत होई पैसवा काहे बेचबे करती। उछिन्नी गाड़ू ज्यादा चपर चपर ना करा, जा पहिले रोका। अरे दादा, ई का करे जात हा? इतना महंग सोना चांदी बा, इतना महंग का गहना बा, ई काहे गहनवा बेच डावत है माई? तैसे कौन मतलब बा? चाहे हम गहना बेची, चाहे घर दुआर बेची, हमें अपने मलकिन का दवाई करावे बा, और केथू ताय गहनवा बेचत है? अरे बाबू, अब पैसवा हम दियत नाही, हम दवाई एक ताय। तोहरे पैसवा ना आनत, कहाँ से तू पैसा दिया बा? अब भैया, जब तू सब बड़की जीजी के देखे भाल करत होते, तो का करे ई नौबती नहीं आवत, का करे गहना गुरिया बेचती? ले जा बड़का बेच डरावा गहना, अब बड़की जीजी सुई दवाई करावा। इनके सबका हम ढेर दिन से देखत हई, ये दोनों परानी एकदम उधुआ कई देहे हैं हमरे बड़की जीजी का। और का, हमरे बड़की जीजी के इतना नीक मनई गौवा भर मा केउ नाई रहा, लेकिन ये तोहने दोनों परानी कई दिहा कि बेचारा एक एक पैसा के मोहताज होई गए। एक एक पैसा जोर बटोर के तुमका पढ़ाई लिखाई, नौकरी सौकरी लगवाई, आज मेहरी आए गए तो मेहरी वाला होई गए। माई क कदर ही नाई बा तोहरे, माई क भुलाई गए। बस करा काकी, बस करा, दखिना काकी, बस करा। ई है जौन चिरकुटिनिया आई बाटे, यही के जाति कुली हुआ तबा। यही हरामजादी कुल हमार पैसा वाला ही लिया था, तो कहाँ से माई दादा के दी? लेकिन दादा, अब तोहरे हाथे हाथ जोड़त हई, तू गहना ना बेचा, हम चाहे जहाँ से तुमका पैसा लाके दिया भाई। माई के सुई दवाई बढ़िया से कराउब, इनसे चिरकुटिनिया से हम सेवा कराउब माई का। जा जल्दी 2000 जौन देहे लेके आओ। लइके आओ दीप बाबू का, लइके जाए दवाई लइके आवे माई क ताईं। और तैं जा कटोरिया में तेल लइके आओ, और जल्दी से हमरे माई का हाथ गोड़ मूड़ कुल मीज। कवन हाथ गोड़ मूड़? जात यहाँ कि लगाए दुइ चार कंटा, तब्बे तुहें सुनाई परी। अच्छा, नाहीं, नाहीं, मारा ना, मारा ना, जात है। माई रे, हमका माफ कइ दे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, अब ऐसी गलती ना होए माई।